या परा गंधात है वहीं। हरामी सरऊ, 10 बजे वाली। बताओ, ना इन्हें खेते से मतलब है, ना और कौनो चीज से मतलब है। यहाँ है खाली सोवत। परा गंधा बच्चा, अपने जिंदगी में का करबो, कौनो पता ना है। लालटेनमा। लालटेनमा, बताओ, या घोड़ा बेच कर सोवत हैं सरऊ, इनके तनिक भरू ना है। रुक जाओ, रुक जाओ। खसक तो रही ऐसे। उठ सारे, उठ सारे। उठ, उठ। कै बजे थी रे? का हुआ यार, दिमाग खराब किया हो? कै बजे थी? कै बजे थी, हम का जाने, हम कहूँ घड़ी लगाए हैं? घड़ी नाहीं लगाए तो 10 बजे थी साले, ने कै बजे अबे तो सोते हो। रात भर तो यार हुआँ खेत रखाओ, 1 घंटा लेट जाओ तो तोहर मूड़ पिराए लागत है जुरते। ना तो पछरारा कौन जरूरी है लेटे को? तो रात भर हुआँ खेते में जाके तो यह जो सोए गए तो कौन पहाड़ फाट पड़ा? रात भर जागा तो बहुत काबिल। दिमाग खराब किया रहते हैं, कहूँ 1 घंटा वो ले जाओ तो इनका और मूड़ पिराए लागत है। जाओ वहाँ खेत देखो। हम ना जाब, जाओ देखो, रात भर हम देखे न है। और खाना वाना बनाया रहा कुछ हो? तोहर कर्जा अर्जा ना खाएन, ठीक है, जब मन कही तो बना लिया भाई, जाओ और ज्यादा भुखानो तो बनाए खाई लियो। हो देखो हरामी सारे को, कहते बनाए खाई लियो। एका कौने दिन रात खरती पालेन है हो? रहो बच्चा, बताए तोहका, आवे दो टाइम। सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिए, रात भर यहाँ खेत रखाओ और अगर 1 घंटा लेट जाओ तो इनका मूड़ पिराए लागत ए लालटेन, ए। जय राम भैया। जय राम, का भड़का हो? बा भड़का का यार, बप्पा सवेरे सवेरे खोपड़ी खराब कर दीन यार, दुइ तीन एड़ा मार दीन, दिमाग तो खराब हो गया कि का बताई, लेकिन अब बहुत बर्दाश्त कैली हम। तो काहे खरती मार दीन सवेरे सवेरे? जानत हो यार, रात भर तो यहाँ खेत रखाओ, सारे बानर और बहल्ला परेशान किया रहत हैं। हाँ। गएन 1 घंटा लेट गएन, कहत हैं, "कै बजत है रे, कै बजत है?" तब भाई, जब उनका कहा सुना करबे ना करबो, तब मार खाबे करबो। तोहरे खेतवा में कम से कम 20 बानर रहे, हम हाँक के आएन है अब्बे। तो एक बात बताओ भैया, आप रतिया भर में, मने 1 घंटा तू नहीं देख सकते हो? मतलब काहे की है, बप्पा के यहाँ कही थे कि मने 1 घंटा वो नहीं देख सकते? हाँ, कहा बात बदल दियो, नहीं तो अब्बे दुइ झापड़ हम लगाई दीत, मने दूसरे खेत हम काहे रखाई हो? अरे नाहीं भैया, हम तोहे काहे कहबे हो, जब खेत में हमार हुए तो तू काहे रखइबो? हाँ, तो होश समार के बोला के हो। अब जात हो मौके पे यहाँ, तो हमरे खेते में अगर बानर हुए तो हाँक दियो। बा यार भैया, तू हो ना यार, खोपड़े खराब किन करो बेफालतू हरदम में यहाँ। है, एक तो बप्पा मूड खराब कर दिहन, ऊपर से ये। सरऊ 10 बजे तक सोइहैं, ओकरे बाद कौनो काम कह दे तब गुर्रइहैं। इनके उमर पर हम रहेन तब बताओ, पछलारा दिन रात सब एक कह देत रहे। हाँ, सारे कहीं। का हो बाबूलाल काका? का बड़बड़ात जात हो? कुछू ना यार, वह लालटेनवा होए। वो हरामी है सार। अरे यार बताओ, कहते रात भर खेत रखाएन, तो भाई रात भर रखाओ खेत, घरे आओ, चाय पानी पियो, खाना बनाओ, खाओ, जाओ फिर खेते में रहो। केहू का एहसान कीनी ससुरो, अपने खेतवा तो रखाई नहीं। वह हमहू कही तो भैया, वो भड़कत है, कहते बनाए खा लियो, हम बड़ा खनवे नहीं दिया भाई। पक्का हरामी है सार, सुबेरे जान लो कम से कम 20 बानर तोहरे खेते में आके हम हाँकेन है, नहीं तो पूरा चल लेते कुल। अरे बाबू, ये का आरी बगली तोहार खेत है तो बच जात है ना, नहीं तो नाश करवाए दे सार। जिंदगी में यह तोहरे सब हासिल ना कर पेबो कुछ, ऐसे रह गए तो। यार देखो, अब तुहू मजा ना लियो बाबू, ठीक है? एका कह के अब लड़का निकम्मा निकर गयो, एका मतलब ई ना है कि सबे मजा लियो भाई। अरे काका, हम मजा ली थे यार, तुहका हम रास्ता दिखाई थे कि ओका सारे के यहाँ सुधारो, नहीं तो बहल्ला निकर जाई। अब बहल्ला तो निकरिन जाई बाबू। ई बताओ, उ तोहरे घर में कुछ बात होत रहा? नाहीं, हमरे घर में कौनो बात नाहीं होत रहा। उ सुबेरवा बिलार दूध पी लीस रहा, तो उहे सब झगड़ा लड़ाई होत रहा और कुछो नाहीं होत रहा। अच्छा, अच्छा। हाँ। बढ़िया है बाबू, लेकिन अब यही से हम बहुत कचान हन यार, कहूँ समझाओ का मिले तो। ओका समझाई थे सारे के यहाँ, लेकिन अब वो समझे के रजिए ना है ना। हाँ। वो शादी ब्याह कर दे तो कौन पता ठेठुक हो जाए सार। अरे यार, का शादी ब्याह कर दे, वैसे परेशान किहा रहत है बाबू। मेहरारू के आए जाए, वो भूजे हम्मे। ओ भूजी ना बाबू, बनाए के खवाई, टाइम टाइम से खाना पइबो, ओकरे बाद में जौन गाल वाल चुचका है, भर जाई एकदम। अब बुढ़ौती में कुछ ना भरी वरी बाबू। हाँ। जवन भरे के रहा, भर के बस अब। बहुत लंबा दुख है तहार। लंबा दुख तो है ही है, अब हमरे बारे में कहूँ जुगाड़ उगाड़ हो तो लगाओ। अरे यार, ये उम्र में यार तू शादी करबो? अरे का होई, दो रोटी बनाई खवाई, तनी ठंडी वंडी के महीना है। तो खाली रोटी लायक तू रही जाबो, ये सोचो कि हम इंजन चालू कर ली तो ना कर पाइबो। का कुछ सोचे लागो? ओकरे बारे में ना सोचो बाबू। हाँ, हम होइ सकी कि कौनो गलत चीज तू सोचत रहे हो, जौन इंजनवा मशीनिया बान्हे हो, ओका कहत रहे चालू करे। जाओ बाबू, जाओ। आज अगर एक्को छगड़ेहारिन मिल गई तो जेकर एक्को करनी धरा बरा न राखब। एक तो सार हुआँ घरे बाप कचवाए रहत है और खेते में हियाँ ये सारे हगई वाले और बानर और बहल्ला और छगड़ी वाले कचवाए रहत ही। बताओ भैया, हमरो उमर होइ गया, सारे के ठंडी नाहीं कटत है, लेकिन बाप हमार नाहीं सोचता सार की बियाह करवाई दियो, बस खाली खेत रखाओ, खाली खेत रखाओ, वो कहे खेत रखाई। बाप रे बाप, पनीर टिक्का बहुत महंग पड़ गया भैया। ए बाप रे बाप, निकल रे, निकल निकल भैया, बहुत महंगा पड़त है भैया, ठंडी में है तो और हालत खराब रहत है। अरे कवन हो रे, कौने गीदम डरनाए है हो? इहे खड़ा हन हो, हमरे खेतवा में हगत हो। रुक जाओ ससुरो, आइत है। बाप रे बाप। अरे रुक जाओ लिहाजा, रुक जाओ ससुरो, रुका रहा। कहाँ गयो तू? काका, पनिया गिर गया, घिसनी कइ ले दो काका। अब्बे आओ, बहिरवा घिसनी कराई थे तोहार। कइ ले दो काका। चल, चल। काका, छोड़ दे, गलती हो गया काका। हरामी सारे, यहीं हम छोड़ दे काका। छोड़ दे सार, तो हमरे लहवा खेतवा में हगत हो। हाँ, तो हाँ। काका, माफ कर दो काका। माफ तो कर दिया भाई, लेकिन चल पहले ओका हाथे से उठा के काका, बहुत तेज पेट पिरा रहा है, नाते कह देना काका, माफ कर दो काका, कान पकड़ते काका। अब दोबारा ना देखिए का बताए। ठीक है, ठीक है, ठीक है। हम ये साले नहीं के बताओ ही खड़ा हन, इनके सबके दीदम डर नहीं लागत है हो। इते मजबूरी है यार, लेकिन हम आपन मजबूरी देखी कि सबका देखी? बताओ, खाना ए बाबू। हाँ। कहाँ हो? ससुरार जात रहे हैं। तो कुछ बड़बड़ात हो। बड़बड़ाइत है, बूढ़ा हमरे एडमिट ही लखनऊ में ही है। हाँ। तो अब यहाँ खाना के बनाए के दिए? हाँ, बात तो सही है। तो मलकिन तोरे हुए ही का? हाँ, मलकिन हुए ही हमरे। हाँ। तो जाइत है घर से, ठीक है? हाँ। सरीवा के यहाँ बैठाई लाई। सरीवा का? हाँ। तोरे सारी ही हो? अरे है एक ठो। अच्छा, अच्छा। हाँ। ले आओ, ले आओ बाबू, ले आओ। अब ले ना आई तब का करी बताओ, के हियाँ खाना पानी बनावे? ना, ना, ले आओ बाबू, कवन दिक्कत है हो, अपने घरे हियाँ लाओ रहा, खाना बनावे, खवावे। तो तनी गाँव गढ़ी में यहाँ घूमी है, टहरी है, जुआन हो जाए। तो हम जाई थे तनी भर भैंसे हमरे कोयर चलाई दियो। चलाई दे बाबू, चलाई दे। हाँ। कौनो दिक्कत ना है। और खेते होते जाए तो तनी भर हमरे पे यहाँ निगाह मार लियो। ना, लालटेनवा खेतवा में है। हाँ। हाँ। तब दिक्कत ना है। लाओ, लाओ, जल्दी लेके आओ। ठीक, ठीक। हाँ, लाओ जल्दी। लाओ, अब मजा आई। ये कहाँ रह गवा साला हो, अबहीं लेके ना आवा। बड़ा टाइम लगाए दिए ससुरारी से लौटती। काका जयराम, काका का देखत हो? तब इन्हें देखी थे, बहुत झांकत ताकी लगाए हो। कुछु नाय बाबू, नाय जान पैबो तू। नहीं, कुछ तो जरूर बात है, हम जानी थे। अब तोसे का छिपाई बाबू? का बात है बताओ? बात ई है ना, खदेरुआ गए है अपने सरीवा क लावे। अच्छा। तो वह झांकी थे अब। यस बात है? तब? तो हमहू देखबै। तू का देखबो यार? नहीं, हमहू बैठा रहबै, बैठा रहो, हमहू देख ली, हम देख लेब तब भाई जाब अब। बताई दियो। दोपहर में गवा रहा साला, अबहीं ना आवा, बताओ, हम मशीन चलाए रहेन तो ना। बड़ा समय होइ गया, टाइमियो बहुत काफी हुआ था, घड़ियो नहीं लगा है। चलाए रहेन बाबू, गोहूँ सींचत रहेन, चाहे पानी दूसरे खेत में बह जाए, हमें दिक्कत ना आए, लेकिन देखत तब बह जा। काका लागत है तू बचपन में छिनारा रहे हो। छिनरा ना यार, अब जानत ना हो का बताई तोहका बाबू। काका, हमें लागत है धुआं इतना तेज लागत है, लेकिन यहीं बैठा हो, बताओ, ओकरे सारी के देखे के मारा, तो एकर मतलब तू बचपन में छिनरा रहे होई। ऐसा कुछ ना है बाबू, तनी एक नजर झाँके होते आवत है। अच्छा, हम देख आई। हाँ, झाँके आओ, झाँके आओ, तुहूँ बैठा रहबो आज। लेकिन हाँ, बिना देखे हम उठब ना, कौरा छोड़ ना सकी। आज अगर कहूँ खाना ना बनाए हुइहें बप्पा, तो उन्हों के एको धरा बरा राखब नाई। ससुर सुबेरे सुबेरे मंजन कैले हैं और चला जइहें होटल पे, पूरा दिन बितइहें। और ये ओए! खाना बनाए हो? खाना बनाए हो? तो मने भूख लाग है, पूरा दिन हम खेत रखाए, तो कब हम खाना बनाए, कब खाबे? वही खातिर तोहरे लगे आवत रहे। तू का करे? जाओ घरे, खाना बनाए के रख दियो, ठीक है? और जब तक हम खेत देखी। यानी हम घरे जाई, खाना बनाए के धई दी, तब तक तू खेत देखबो? हाँ हो। आज खायो, खायो आज तू हो तब जानो। खायो? हरामी साले, नाहीं जानत हम खेत देखे ना आए हैं, ऐसे खदेरवा लेके आई अपने सरियो को एक झाँकब। पर्ची आइ गए है, गन्ना छोले क है। हाँ जीजा, ठीक है। हाँ, अब बताओ, हम गन्ना छिलवाई मजूरन से तो खाना घर के के बनावे? तो खदेरू जौन है अपने सरियो के लइ जात है। ई बात जौन है बाबूलाल से बतावे के पड़ी। चली। काका हो, तो ए काका, काका हो, ए काका, काका, ए काका। का? खदेरू का सरीवा आइ गए। का बात करत? हम देखे हैं, अब्बा लइके गए हैं घरा। सही? हाँ। चल, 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 चलो, चल। चलो, चलो। काका, चलो, चलो, चलो। चलो, जल्दी चलो, बुढ़ाई गयो, ज्यादा लागत। ठंडी ज्यादा होत है, लियो, खाइ लियो। अब देखो, गुस्सा आथी, चरहा ना है तब कहाँ लइ चली चरावे? अब ठंडी में यहाँ ठेठुर का एकदम बर्फ बन जाबो। ए जलेबिया, यहाँ आओ तो। का हुआ जीजा? देखो, भिड़हा उधियान है और दिनों में यहाँ आई जात है, ठीक है? हाँ, हाँ। तो छगड़ी के यहाँ देखा कि हम जाए थे मजूर हेरे। हाँ, ठीक, हम देखब। हाँ, नहीं तो उठाए ले जाए, तू घर में व्यस्त रहो। जाए खाना बना ली, तब देखी आई तब। हाँ, जाओ खाना पानी बनाओ, ओकरे बाद में हम मजूर देख ली। ला नेबो तोड़ ली, बहुत दिन हो गया ना खाया ना, बहुत मीठ होई नेबो। हे कौन काका, बा है नेबो? यह देही नेबो तरा, यह होय। यह हो? यह होय, यह। तू क्या हो बाबा? अरे दादा, बाबा वाबा ना कहो, खदेरुआ कहाँ गवा? ना है जीजा हमरे। ना है? नहीं। बढ़िया दाँव है, बढ़िया। हाँ, सही कहो, बढ़िया। बैठो तनी। का बैठी, हम खड़ी रहबे। अरे बैठ जाओ, बैठ जाओ, खड़े खड़े गोड़ वोड़ पिराए लागी। और का हाल? ठीक है। ठीक है? अच्छा, और तोरे अम्मा, अम्मा ठीक रहथी? सब ठीक रहते। ई तो वहाँ लगी अम्मा घुमा लेती हो। का पता का बात है, देखो बात करो, बात करो। तनी मोर दूरी में बैठा रहा, लगा ना आवो। अरे कहूँ हम तूका हुआँ काट के खाए लेबे कि चिपकाए लेबे? ना, कौनो जरूरी ना चिपकावे का। बहुत उटपटांग बात बोलत हो। अब अपने हिसाब से देखो, हम ही पाए बताए दिहन है। तब यहाँ का करे ला है जीजा तोहरे? काम करे खातिर, और का करे ला है? बस, उनके यहाँ कवन काम काज है? यहाँ 2 बीघा खेत है, वही में हम मरा जात है, पता नहीं का नात रिश्तेदार का बटोरे रहत। हमरे देखो 20 बीघा खेत है, लेकिन हमरे लड़का अकेल सब कइ डारत। तो का करी हम? जाने के चाही, ई सब बात जाने के चाही, ठीक है? ई सब घरेलू बात हो, जाने के चाही। हाँ, तो बताओ। काका लड़का बड़ा करता काजी है। हाँ, इहे तो हमार का जात है। टेढ़ बोलती है, हमें कुछ पर्सनल बात करे खातिर बस खसको। हाँ। हम ऐसे कुल बताई थे ना कि हमरो मन कहत रहा तोहरे निहायत बिटिया से बियाह करे, लेकिन का बताई किस्मत हमार खराब रहा। बुढ़ौती में और का करबो? बुढ़ौती उढ़ौती ना कहा करो ई सब। जानियो, हमरो मन कहत रहा तोहरे निहायत से कौनो हमरो बियाह हुआ होइ जात। 20 बीघा खेत है, के का खातिर रखे हम बताओ, हाँ, ई सब। का हो बच्चा, तू ऐसे का करत हो? कुछु ना है, चला है ना, तब हम मिले भेटाए से। ई के हो? खदेरुआ का सरीवा हुए। अरे तो सार बुढ़ौतिन सठियान हो, सारी ओकर हो, तो तू ऐसे नेबो तरह बैठ के का करत हो? कुछ बियाहे वाहे बात करबे रे। तू सार केतना हरामी, हम ना जान पाई। बताओ, हमार उमर खतम होन जात है, तो सार हमरे बारे में सोचे के है कि तू अपना बहलपन करबो हो? अरे यार, तू चुपचाप बैठा रहा, हमें बात पहले सटियावे दियो। बस सार ज्यादा न बोले हो, तो हर हम बहुत बर्दाश्त करत चला है, का जाने रहो। दिन भर सार हमें खेते में खेदे रहबो, अपना यार वार तू छुछुआबो। जा तू खेत रखा, वहाँ बड़की दीदी ना बनो। ए बप्पा, अब ज्यादा हमार दिमाग न चढ़ाओ ना, पहले यह लठिया सब जान जो हूर दे, तोहका बताई दी थे हम। ए यार, का बात में लात पियले रहत हो हरदम? चुप रहो, बैठा रहो चुप पे। बैठा, बैठा, देखी तो ससुरो तू का करत हो। बैठा, बतो, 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 देखिए हम तू। मूड़े में ना चढ़ो, मूड़े में ना चढ़ो। तो हम कहते रहन ना। हाँ, कहो, कहो, हम सुने थे, कहो, कहो, हम सुने थे, तू कहो खाली बस। तब तक का कनवा लगा ऐसे दरिया रे? तब सार सुनी ना हम कि तू का बतवा था। का हुआ थे हो, तोरे सब हमरे घरा का चिल्ला? कुछु ना है बाबू। अरे बाप पूत हमरे घरा का करत हो, आपन घर छोड़ के? नहीं जान पाए भैया। का होई? इन्हें 1 घंटा सब पिछोरे पिछोरे हेरी थे। अब ये बताओ के तोहार सारी हुआ है? हमार सारी हुआ, आजे तो लेके आए हैं। अब ये इनसे बैठा बताओ, ये बतवात है? का हो काका, का बतवात रहे हो? अब बताओ भैया, कुछो ना है बाबू। चुप, हाँ। चुप। अब हम बताइत है, सुनो भैया, बताओ, हमार उमर खतम होन जाती है, नहीं ससुरो हमार बियाह शादी करे के चाही कि अपना छुछुआए के चाही हो? अच्छा रुक जा, पहले हम ऐसे पूछे दियो, का कहत रहे तोसे रे? हमार ना नेबुआ खाए। हाँ। ये कहा तो तोहरा से सुंदर लड़के से शादी करब। काका, हम नाहीं जानते कि बड़ छिनरा हो तू। अरे यार, तो का होगा, दू रोटी के सहारा हो जाई, आरी बगली तोहरे रही, आओ, मिलबो, भेटाबो। मार भैया, मार, देखा दे, यार, तू हमारा शरीर है, कहीं पटाएम ना। ए बाबू। ससुरो, मार। अरे मार, हम देखा, मारो। तू मार रे, तू मार। करनी, करनी हो, करनी हो। कुल करे के बात तुमका, ये कुल करे। लालटेनवा हाथ साफ कइले। अब हम अरे साफ कर सारे, मौका ना मिले। अब तू हमार बियाह करबो। ए। दिमाग खराब, दिमाग खराब किया। ससुरो, भाग सारे, भाग। उठ, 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 उठ। ये का सारे का अँखिया का है हो? मार दे सारे का अँखिया फूट जावे, देखही लाग। अरे बाप रे बाप, फोड़ डारी सार अँखिया, अरे बाप रे बाप रे बाप। ए लाल, देखा दे रो भाई, चुप रहा, एकर सारे हम दौजो ना करे, सारे सारे अगर अँखिया चली गई हुई तो ठीक ही रही। चली गए, एकर टका के लइ जाओ, लइ जाना है मर्जी है। मरे जो का सारे की मरे जो, चलो हमहू ना है। अरे इनके हम उड़ब ना, मुंह दबाओ तो बात है। अरे भाग सारे, बियाह तो मोहित करता है जो। हमारे साथ तो अगर हम जाए।